हाँ दखिनहा बहिनी, बतावो, ई कैसे दादा ऊपर आइ परि गयू? अरे जिज्जी, बिहाने टप्पू भैया के दुल्हनिया चली जाई, तब आओ चली मुँह देखावा देखावा दे आवा जाए। सही हो दखिनहा बहिनी। अच्छा चलो बहिनी, चलो, चलो दे आवा जा, का बोलत है नाई जनतिउ नाई। चली जाई दुल्हनिया, वैसे बियाहे माई चली गए, नाई बनता बन पावा कि लाओ चला जावा, जतनी मुँह देखाई दे आवा जाए। अब वैसे का बोलत है दोंगे मायक लागत है चली जाई। अच्छा चलो, चलो, आओ चलो। हाँ जिज्जी, वो नहीं कहे लागी का बोलत है, लुटावन बाबा के मेहरारू, तो हम कहन कि अच्छा चलो जिज्जी के बोलाइ लियाई। तब जब गए तोरे घर तब बतावे लागे झिनकू भैया गई हैं पूजा करे मंदिरिया पहिया, तो हम कहे चलाओ चल जाई देखिए अगर वहाँ हुई तो बोलाइ लियाई। नाहीं हमार बहिनी बहुत नीक किहू दादा, बहुत नीक किहू हमार बहिनी, नाहीं तो हमरे तनिको सुधिया ही नाहीं। चलो जिज्जी, अच्छा चलो, चलो जिज्जी। दुलहिन, बूढ़ा कहाँ गई तहार? आए रहन देखे। केका बूढ़ा के देखे आ रही अम्मा? अरे बहिनी लोग, का कही, अब पुरनिया भयन, जबनिया लड़बड़ाई जात है, लेकिन अब तोहरहू सब हँसो भाई, का करी? अरे जिज्जी, तोरे बतिया फँसा जात है, जौन बतिया दुलहिन कही है कि उन्हें बूढ़ा के देखे आए रही हूँ, तो दुलहिनिया भाई सही है कहती है कि बूढ़ा तो देखे आए ना रही हूँ, हमें देखे आए रही हूँ, तो देखो बूढ़ा का करबो जानी कहिया। अच्छा बच्चा, जान लियो, तुही देखे आए हन, अब का कही, बूढ़ा नाहीं रहती त तनी देखौती ओखौती। अम्मा, हम तो है यही, हमका देखे आए रही तो देख लियो भाई, जैसन है तैसन समनवे है। अरे बच्चा, जौन हो तौन समनवा हो तो बतिया सही है बच्चा, लेकिन बहुत नीक है, सुरेमन है दादा, बोली बतकही तो जान लियो ठीक है एक प्रकार कहिया। अरे जिज्जी, दुलहिनिया तो खूब टपाटप बोलत बाटे। हाँ ललका बहिनी, हाँ बतिया तो सही कहत हू, लागत है ढेर पढ़े लिखे है। तब अम्मा पानी वानी ले आई, बैठो पी उई लियो। नाही बच्चा नाही, परेशान ना हो, पानी वानी रहाई दियो, बहुत दूर से हमरे नाही आयन है बहिनी हो, यही पड़ोसवे से आयन है दादा। अरे दुलहिन खाना पानी खाए आए के तब चलन है घरा से, और जिंदगी भर दादा तो खाई के बाटे, पड़ोसे है तो भाई दुखे बीमारे वैसे हरजो गरजो तो दौड़बे करबो, तब तो खाही थे बहिनी हो। तब अम्मा घुघुटवा खोल दे, मुँहा देख लियो। नाही बच्चा, रहाई दियो, घुघुटवा काव खोलबो, वैसे देखे खा जान लियो रोजा, यही हमरे गाँव में रही था बच्चा हो। और निकरबो, का बोलत है, गोबर पानी पाथे वाथे, कंडा अंडा अपन धरे समुरे, तब देखबे करब बच्चा रोज, तो काव परेशान होबो, रहाई दियो बहिनी, आराम करो तू दुलहिन। अरे जिज्जी, दुलहिनिया से लाओ देखा जाए करे गाना वाना आवत है कि नहीं आवत है। अरे ललका जिज्जी का कंपनी वंपनी खोलत है का कि गाना बजाना देख लियो कैसन गावती है, नाच वाच के दिखवाई लियो, देखो कैसन नाचती है। अब सुनती है जिज्जी, अनके सुनती है, मने गाना बजाना तो ना हमरे सब गावत बजावा जात है, ठीक है, और भये बियाहे गौने कुल मने गावा बजावा जात है, तो हमरे सब कंपनी खड़ा की है। दखिनहा का राम दे हरदम का बोलत है, झगड़वे में जियरा लाग रहत है, नहीं कहे। नाही बहिनी, तब और का, मने गाँव में जितना दुलहिन आई बाटे सब गाना गाई हैं, जानियो तो कहे ना गवावे। नाही अम्मा, हम गाना तो गइबे करबे, महा कौन बड़ी बात है अम्मा, हम्मे तनिको शरम वरम नाही है अम्मा गाना बजाना गावे महिया। अरे अम्मा, हम स्कूले में जात रहन, गाना गावत रहन 26 जनवरी, 15 अगस्त का, बाकी कोनो अनशन फंक्शन रहत रहा अम्मा, हमें का बोलत है गाना बजाना में बहुत ही आगे बाटी हम, और स्कूल स्कूल में बड़ा ही कुल इनाम जीती है अम्मा हो। हाँ अम्मा। अरे नाही दुलहिन, ऐसन कौनो बात ही नाही है। अरे, का बोलत है, इनहू ललकौ बहिनी पेंसिल पटरी कुल कलम वलम तमाम कुल जीत उत के लइके आए हैं, है इनहू पसवा है बच्चा। अरे जिज्जी, डोला से अबहीं उतरी नाही है, देखत हू इतना धास जमावती बाटी दादा। बोली तो जैसे पूरा लागत है यहाँ राइफल के गोली दे टनाटन बोलती बाटी, देखत है जिज्जी। अब बताओ जब आजिन से ये हाल है तो 2, 4, 6 साल महीना बाद कितना होई? अरे ललका जिज्जी, बताओ, यह गाँव महिया जे बोली नाई पाई ना, तो चार ठो लात जूता खाई। और बोले के सीखे ही तबे बसर गुजर है यह गाँव में जिज्जी, नाई तो नाई है। हाँ, ई बात जान लियो, अपन गाँव जौन मेर का है कि जे जैसे निमते में बोले, घुरुक के जे बोलिस, तब जान लियो ते पट्ट है। और जैसे तनी वस बोले ना, और तनी भर से पट्ट होइयो, तो का तू ही चढ़ चाप में। अरे दुलहिन, तू तनी कुछ सुनाओ, मन मनसाइन करो, इनके सबके बात बतकही ऐसे हुन जावन करत है बहिनी हो। और सुनाओ दुलहिन कुछ। अम्मा, हऊ वाला गाना बहुत चलत बाटे, कहा तो गाई दिया, यो सुनाई दी तोहरे पाँव कहिया। कवन वाला गनवा बच्चा? अरे अम्मा, ऊ है वाला गनवा। अरे एक बेर गंगा नहाइले बानी। अरे दुलहिन, लागत है दादा तू सबसे बढ़ चढ़ के बाटियो। अम्मा, तब हऊ वाला गनवा सुनाई दी। कवन वाला दुलहिन, कवन वाला? अरे अम्मा, हुए वाला, पियवा से पहिले हमार रहलू। हाय रे मोरी मैया, ई दुलहिन हुए कि पटाखा हुए दादा? अरे अम्मा, तोहरे पाँव के कार्टूनवा हम देखित बाटे, हमें बहुत नीक लागत है। तो मिलू तो हम कहेन ला, हमहू तनी हँसी मजाक कइ लेई अम्मा लोग से ती, बोली बतुआई लेई। अरे नाही दुलहिन, बहुत नीक किहू, बहुत नीक किहू। अइसन दुलहिन हमरे सब कहूँ देखे नाही गए रहन। सुनाओ दुलहिन, सुनाओ कुछ तनी। चुटकी भर सेनुरा महंगा भइले बाबा, चुनरी भयउ रे अनमोल। अरे अही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़उ हम देश तोहार। अरे अही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़उ हम देश तोहार। बाबा ने दीन्हा है अन धन सोनावा, माई जी लहर पटोर। अरे भैया जी दिहले हैं चढ़ना कई गोड़ावा, भौजी जी आपन सुहाग। बपाई कई सोनावा हम नवा दीना खाबै, फटी जइहैं लहर पटोर। अरे भैया के घोड़वा से नगर फनैबै, भौजी कई बढ़ई सुहाग। चुटकी भर सेनुरा महंगा भइले बाबा, चुनरी भयउ रे अनमोल। अरे यही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ देई हो नैहर अपन। बहुत बढ़िया दुलहिन, बहुत बढ़िया गायू। राम दे सुनि के जीव बहुत दुखी होइ गई गाना। हमरहू पे वैसे आवा गए बच्चा हो। हाँ दुलहिन, टेंशन ना लियो, एकरे लिए देखे ना रोए रोए गायू बाटे, लेकिन अब का बोलत है, आपन घर दुआर इहै हुए जान लियो, और जान का लियो होबे करे दुलहिन। अच्छा ठीक है बच्चा, चला जात है घरे, और खुशी खुशी रहो हमार पूत, हमार दुलहिन, ठीक ठाक से रहो, और जाओ आराम करो, जाओ। ठीक है अम्मा, गोड़ धरित है तीनों जनी के। खुश रहो हमार बच्चा, मांग कोख से हरी भरी रहो हमार पूत, खुश रहो दुलहिन।